बड़की, ए बड़की, केतना सोवत हइन सब है घर। बड़की। का अम्मा? केतना तुसे सोवत हउ? लुगवा छोड़ के धइ दे मुड़वा के। अरे अम्मा, सोइ के उठे पे का लुगवा छोड़ के धइ दी? कहत है घे, अबहीं गोहूँ पीसे के बा। और दाल धरा बाटे एकराई के, ओका दोहरावे के बाटे इहे। तब? तब का, ओका दोहराई ना बा, गोहूँ पीसना बा, पिसान चलाई बिगदी बा। दीदी कहाँ चली गईन? अब हमें का पता, तू सोई के उठा तो कहीं गई हुई, सोवत होइहैं। अब निंदियो नाई पूरी भय रही, सबेरे सबेरे जगाई दे। अरे सब रहा करे जे नाई घमवा में ते गर्मी, इतना गर्मी ना त न पीसी पावत जाओ, न कुटी, चकरिए कई पावत हो। कहो अम्मा हो। हाँ। आज के जमाने में भी तू चकरी ओखली चरवावत हऊ, बतावा, ई कोनो अच्छी बात है? चक्की निकला बा, ओकरे से बाहरे पिसवाए के लेके आवा ना। देखा, एक बात बताई दे। जब ले हम जियब, तब ले तोहन सबके जाँत ओखरी चलवाहे के पड़े। इतनी गरमत बा, रात भर वैसे नाई सोई पाइत, मच्छर काटत हैं, लाइटो नाई रहत है। लाइट आजकल इतना काटत बा। तो हमरे सबके नाई काटत, हमरे सबके, हमहू सबके तो गरमत, हमहू सबके काटत बा, हमहू सब ऐसे पीसे कूटे रहे। इतने गर्मियों में अम्मा तो हऊ जौन है चकरी मकरी चलवावत हऊ कानी। जौन है लटा छिटराए हऊ ना, एका लटा ऊपर कइ लिया। सोवत रहे हैं, लटा छिटकाए है का। हम जात है घे, जल्दी से कही है तू सब है। एक जने कूट ले, दाल डाल ले, एक जने जाके वो जाँत पीस लू हो। अरे मोरी माई रे, ठीक बा। हम जात है घे, चल थोड़ा आराम कइ ले। हाँ ठीक, अपनो आराम करे जाई, हम ऐसा के जाँत ओखरी चलवावत आइनी है। ए दीदी, दीदी, ए नो, काऊ काऊ करत हऊ, आवा, हुकुम मिला बा सरकार का। ए दीदी। का हो? का हो, का हो करा हुए बैठ के? आवा, हुकुम मिला बा, कौनी ओर हऊ? ए, आई, का चिल्लाई लगू भा, सबेर ना नींद खराब करू यार। कबो तू एहर सोए जात हू रूमे में, कबो एहर से निकरत हू। तोहरो नींद नाई पूरी हमने, हमरो नाई पूरी। वो रतिया भर मसाज इतना चबान है ना, ये देखत यऊ, कुल का हाथ गोड़ हमार। हमें तो भाई इतना काटत है ना कि पूछा मत। का चिल्लात रहा इतना, सोई लिया होता का घंटा। हम तो जाते सोए, हाँ, अम्मा तो हमें बोल गई ना, चक्की, अरे का बोलत है ना, दाल दरे की और गेहूं पीसे की। अच्छा। हम जाते सोए। हे सुना, तोहे बोल के गई ना, हमें ना बोल के गई हैं। तोहे पता अब ना दीदी कि हमरे ना आवत चलावे। तो का हमरे आवत है का? तोहरो नहीं आवत? अम्मा के तो तू देखे हो पीसत कहीं पहिले। हाँ, उनका देखे है भाई, जातौ चलावत हिन और यही काऊ बोलत हिन, चकरिया जौन गोलाई, चकरिया बोलत हिन ना, हाँ, हाँ। उहो डोलावत देखे है, सीलो, हे धरत बा। कैसे चले ई? ई अम्मा बड़ा मस्त चलावत हिन, ऐसे ऐसे करत हिन ना, खूब डोलत है, ऐसे जौन गोल गोल रहत ना, गजब उछड़ उछड़ नीचे गिरत है। जा ले आओ, देखी, ट्राई करी हमहू। ए भाई, हम जाती सोवे, तू आपन धरा। सोवा जिन यार, जा। बाय, अब आई भाई, हम एक चार बात सुनाई, जानू नहीं। जा, जा, जा। यार, दिमाग खराब कर दियो, इतना नींद आवत या, अब जाई हम दाल लेके आई, जा तू लेके आवा, हम धरब। हमें नहीं पता अब कहाँ बा, जा लेके आओ, जा, जा, जा। जा। हइन बड़ी हमेशा जांगर चोरावत रहत है। अबे हमें बोल के गई ना, हम ही सुनाई ही। सुना, पहिले कुछ लेहे आओ, निचवा बिछावे भी ना। हे देखा ना। हे ई बुढ़िया एकरा आइ के धरे बा जानू। ई का चना क दाल है का हो? उ बाकड़ा का बोलत हैं। बागड़ा? हाँ, एक बाकड़ा बोलत हैं, हम ना जानी। अच्छा। एका एकराए हैं, मतलब एक दाईं धरे हैं। हाँ, हाँ। तब बूढ़ा बतावत हैं, कौनो दाल दरा तो दू दाईं दरात है। अच्छा, जा तो कुछ लियावा, बैठा एक दाईं करे हैं, दोबारा करे के बा। अच्छा। रुका। अब हम तोहे रास्ता बताए तो फिर लिया के देबो करी, गजब बाऊ तू। ना पहाड़ उठावे भी ना बोलत है, तोहे चिल्लाता है। हला है, ये पकड़ा यार। ये भगवान जाने ने, दीदी। अरे रहिए यार, पीढ़वा ले ले रच के। हाँ, ले आवा। हाँ। गिरावा चकरिया। जान लन दीदी। हाँ। अरे यार, बचाए के तू तो हथवा गोड़वा तोरी है वो ऐसे ही। हथवा गोड़वा। हला भाई, हे के तू डाला इनमें। हमरे कैसे नहीं डलात यार। ये गजब यार। बूढ़ा बाई ना, देखा। रुकी रे, हाँ। ये कैसे पिसात हो? ऐसे टंगिया फैलाउबो। रुक जाओ यार। ये गजब यार। हिलावा, चला, पकड़ा। चली? अबे नहीं। हाँ। ऐसे पकड़ा पहले। रुको। ई तो भागता। सुना पहले। का? एका तू अपने ओरी सरकावा, ई जान तू पोड़ियवा ना, कही है ना, तब ई छटकतिया। बूढ़ा भाई जमन काम दइ दी। पहिले काम करत यहू सहूर बा तोहरे, गोड़ त धइ लेतू कम से कम। अच्छा, ये वो तो काम। हाँ, चकरी माई के, कतौ बियाह हुआ पड़ता, पहले चकरिये काम लागत है। जय हो, हमें नाहीं पता रहा भाई। नाहीं पता रहा, बूढ़ा के देखी देखा कुछ सीख गई है। चला। चला। हे, सुने त गाना गावत हन सब। हाँ, गाना त गावत है ना, वैसे भक्ति हमरे नाहीं आवत, एक ही आवत है, कहा गाई? गावा। वो मतलब गारी है का शायद, कोनो भी हो, चला गाई जाई। गारी गवात है? कुछ भी होई, गाई। गावा, गावा, गावा। गाई? हाँ। चल। यार, भटुरा जाती तो सरवा। चल, चला, चला, चला। चला गावा। नई चकरी दाल दरद बिगड़ी, नई चकरी। गउबू मामो देखबू। नई चकरी दाल दरद बिगड़ी, नई चकरी। नई चकरी दाल दरद बिगड़ी, नई चकरी। फिर अब का? और, और? गावत यही पहले का डोलावत रहा, ओकर डालत रहा हो वाला। अच्छा। हाँ। डाला अच्छे से, चला गावा। कैसे डाली भाई? ले। हाँ, सही से, ऐसे से डाला। गनवा गावा। आपसे के बहिनिया कुछ आज बिगड़ी, कुछ काल बिगड़ी, कुछ होली दिवाली के बाद बिगड़ी नई चकरी। अरे वाह, क्या बात है दीदी। चकरी दा। यार, गौते ना आयो तू तो। हमरे नाहीं आवत यार, अब जितना हमसे आवत। गावा। नई चकरी दाल तू तो फंसाई लेती यार, अपने ना आए भाई। सुना पहिले, हमें लागत बा ना, दाल दरे के चक्कर में एमन से पिसान निकाल लेबू। जेकर बनरिया उही से नाचे। हमहू कैसे लागत भाई, हमरे बस का ना। बनरी है, बूढ़ा से नाचे, हमरे तोहरे बस का नाई ना, ठीक बा? पता नहीं कैसे डरत हिन भाई। यार, लेकिन बुढ़िया बहुत जांगर बा। ताकत लगावा, जोर लगावा, खूब, खूब डाला, जोर डाला, लगावा। डाला, डाला, डाला। चला। डाला। नई चकरी दाल दरद बिगड़ी, नई चकरी। अरे वाह। अरे, तू तो हमार दादी भई हऊ, का बताई? ए भाई। देवरनिया हमर कुछ आज बिगड़ी, कुछ काल बिगड़ी। का घूरत है हऊ? हाँ, बिगड़ी। तू नाहीं बिगड़ी हऊ है। हम बिगड़ी है, लाडली बहू है। अरे बस, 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 बस। एक काम करा, दरे कह रही ना। सुना पहले। ऐसे कुल उठाई धाई दे। हाँ। कहता अम्मा हाथ जोड़त है। हाँ। हमरे तोहरे बस के नाई ना। हे डाले भरे के दराई गयो, अब लई चला पछो पछाड़ डाले। माई रे, दिनों ना मच्छर छोड़त हन भाई, हटा। हम तो भाई जाके सीधा बूढ़ा से बोल दे, "भैया हाथ जोड़े तार चकरी ओखरी से, हमरे बस के नाई बा।" हाँ, उ हमरे बारे में का कह रही? हमें नहीं पता। हे, ऐसे कैसे? इनके नाई पता, बड़ा जांगर चोरावत या। पहले बताओ हमरे बारे में का कह रही? हम उनसे जा पूछम ना। तोहरे बारे में वो काहे कुछ कही? अच्छा, तोहे डायरेक्ट कह रही, हमें कह रही? तोहे कह रही, काहे उनको, उन्हें बहुत अच्छा आवत है, तोहरे ना आवत तू जिन किया कर। हम के ठीक बा। कहो हे, का? हम तो कबो दरबे नहीं का, बूढ़ा कैसे जान गई कि हमरे बहुत अच्छा आवत है? अरे यार, बोले रही नहीं है, पर गरमत बा बाबू दीदी। अरे माई रे, हम जाते बेना का, बेना कहाँ गई भाई? झंगर चट्टी नहीं देखा, और हमें भिड़ाई के अपना हाथ लीन, अब हम इनका लिया चकरियो दिए, दालो लिया दिए, लदरा, बोरियो बिछाई दिए, अब कुल लई चली हम ही बोगी, फिर एका उठाई उठाई धरे कुल। अम्मा हो, ए अम्मा, ए बूढ़ो कनी कहाँ मारे लगिन? अपना चकरत रही त ना बोलब, चिल्लाइए। हमरे दइया ना सुनाता। ए अम्मा, अम्मा, कनी कहाँ चली गई? पहले देखी तनी तब बताई दिया मैं। छोटका ना बड़े रगरी बाटे, देखा हमका भिड़ाई के अपना हाथ लीन माई हमार। जब से भइल बा वायरल भौजी के लइका, बोलेला खाली टेंगे टेंगे। ए मलकिन, कहाँ बाड़ू? तनी पानी ले आवा एक लोटा, ओ पियास लागल बा बहुत जोर से। सब जने खाली हमसे चक्की पिसवाई ही। जल्दी ले आवा। दाल दरा हे ई करे। ए, अच्छा, ते ए इहाँ उसोआ हन। लैलू हो। का? ए। का चोकरत है ओलरे ओलरे? ए, एक लोटा पानी मांगत है, तू पानी ना बा, तोहे आज दे दे, भर के पी ली है तू। जाना कि नहीं? ऐसे काहे बात करत हो? ऐसे काहे बात करत है? अब ज्यादा रिस लगो बा, कपड़ा उपड़ा पैक कर, चली जब नइहरे। काहे खातिर? केहू कुछ बोलल का? बोल इसका। केहू कुछ बोलल है? तोहार माई देखत है, आज के जमाने में भी चक्की पिसवावत है हमसे। अरे, का करे के बा, बूढ़ पुरनिया है, उनके हिसाब से जन चलल बा, उहे हिसाब से तू चले। चला, हम न चलब। काहे ना आज के टाइम पे देख, सब चक्की घरे में लेके आवत बा, और अगर ना ले आवत है तो चक्की बाप पे जाके पिसवाई ले, दाल दरवाई ले, नाही कुल घरे कुल पतोह के साँड़ बनैले हैं, हम ना पीस पाउब। अरे, पीसे के पड़ी, जैसे माई कहिहैं, ओतरे करे के पड़ी तोहके। हम न करब। भौजी तो करत ही ना। हाँ, बारे तो भौजी कइ ले। काहे नाहीं करत ही हमार भौजी? संगे लगी तो रही नहीं है, नाहीं भवा उनसे। अरे, हम जानत हू थोड़ा कामचोर है, ठीक बा? का हम जंगराइतिन देखात ही का सब जने? अरे, बोल के नाहीं, हाँ। तू ना बुझत हो। अगर तू अकेले करबू ना, ठीक बा, तो उ जनिहैं कि तो भाभी के नहीं खियावत, ऐसे तोसे करवावत है, लेकिन उनके बहुत सब कुछ आवत है। हाँ। तब आवत है तो कहाँ जांगर चोरावत हिन? अरे, उ सोचत ही देवरान आ गइल हो, तो देवरान सब काम करिहन, यही से उ ना करत है ना अकेले। समझा करा सब। हम देखा, हम सीधी बात बता, हमारा हाथ पिराए लागत है। देखा, हमार कितना नरम नरम कलाई बा, दुखाए लागत है। नरम कलाई बा, तो एकर मतलब काम नहीं करबू? अरे, तो ई कौन काम होता? चूल्हा चौका, झाड़ू पोछा, बर्तन बनाओ, खियाओ भी तो कुल करते। जरूरी है चक्की चलाओ? चक्की चलावे के पड़ी, जे तरे अम्मा कहिहैं वो तरे करे के पड़ी। जा तू कर अपने अम्मा का कहा। काहे? काहे का? काहे तू ना करबू? नाही, ना करब। तो का करे के हमरे साथ बियाह करके आइलू है घर बियाह में? करे बिना आए बैलेग ना खटे का? तब का? भौजी तो खटत है ना। बड़ी खटत है तो भौजी की। काहे नहीं खटत है? जितना खटत है हम जानत नहीं है क्या? अरे, हमर भौजी जितना तो तू नहीं खटत होइबू, जितना भौजी खटत तू है। बड़ा भौजी के पच्छा लेता, कुछ गड़बड़ बा का भौजी के संगे? गड़बड़ नहीं बा, भौजी के हम तोसे ज्यादा जानत है ना पहले से। बेटा, बेटा सब, बेटी ना है। सब हमें पता है, मुस्किया मुस्किया जो भौजी भौजी करता है ना, हाँ, तबे तो हम कही कोनो काम होए, देवर कहाँ गएन, हमसे कोनो डायरेक्ट नहीं बतौतिन, देवर कहाँ गएन। सही सही बताए दिया, अगर कोनो चक्कर हो, हम छोड़ के चले जाओ, हमें नहीं। अरे यार, तू लोगन के चक्कर में तो हम पागल हो जाए। अपने माई से फोन करके बता। अरे, हट जा। जा दे, इतना रोवा जन कन्या। हम जात, तू लोगन के चक्कर में हम पागल हैं, हम जात हैं जैसे उठ के। ए भाई, इनके देखा हो, ए भौजी? अबे, कहाँ चला गया? अब हमें सही में लागत भी ना, दीदी हमरे फंसाए हैं हमरे आदमी के। अरे का भे, इतना बड़ा आवाज आवत है, तू रोवत हऊ का? अरे मोरी माई। ई जे देखे कहीं पागल है का, अकेले रोवत है? पागल है बना एक सब जने रख गए ना भाई हमरे घरे में। का भवा, काहे रोवत हऊ? हाँ, हमार तो पूरी दुनिया लूट गई दीदी। का भा, बोलबो? दुनिया लूट गई, कुछ तो समझ में आवे जाए, का बात बा? अरे, हमार आदमी है दूसरे के चक्कर में पड़ा बा, हम का बताई तुम्हें? अरे चुप रह तू, ई का कहत हऊ? हमार देवर है ना, उनका जानत है कितना नीक है, केकरे चक्कर में पड़ा है? अब इन्हें कैसे बताए कि तोहरे चक्कर में है नो, बार बार भौजी भौजी करत है। का कहत हऊ? केकरे चक्कर में पड़ा है? कुछ देखू का केहू संगे? जौने दिन देख ले इतना, हम बरवाई उपार के मारे जवन घूसा है ना कि वहीं पचकिन जाती है। ऐसे छोटका एक बात बताई? हाँ। तोरे जुबान पे ना ई शब्द अच्छा नाहीं लागत। देवर हमार केतना नीक बा ना, हम जानत ही बचपन से ओकर से पाल के इतना बड़ा की है, हम ना जाने उ देवर हमार गलत बा, ओकरे ऊपर गलत उंगली उठावत हऊ। तब भाई पेड़ लगाए हो, आज फरत बनत खाए में लगई है तू। का कहबे करे तू है? उनके मुँहे सुने भौजी भौजी, इनके मुँहे सुने देवर देवर। का बो? कुछ नहीं। कैसे का तू देवर देवर भौजी भौजी? कुछ कहे ना हमार का देवर? किस्मत ये खराब होएगी दीदी। हम उसको हमरे बारे में कुछ कहन का? हाँ, तोरे बारे में भले कुल होत बा, का बताई तो है हम। यार बतावा, तोसे कुछ पूछा था ही? अम्मा को बुलाई का? हाँ, बुलावा, बुलावा, आज ही बताई दे। अम्मा हो, तू बाहरे बैठ के रोवत हऊ, गाँव देश देखा था का कहे सब जौन हो गई। गाँव देश के जब असली बात पता चले ना, तब तोहे गाँव देश बताए। असली बात का पता चले? हम ये कोनो ये पिक्चर फिल्म थोड़ू चलत असली पता चले, काऊ चले पता? बतावा। बताओ। सुनकत हऊ, सुनकत है आई। तू ना हमसे जुबान नहीं लड़ाओ कर, हम बता चुबाई देई। का भा रे, का चिन्हा चिल्लात है? अम्मा बैठे बताई। का भा? का भा? चला, ई बहाने रोग धोई ले, काम से छुटकारा मिल अम्मा जाए। काल तारे के इनका कह रहू, काऊ कह रहू, अब मैं लागत अपने मनसेधू के लगे आई ना, अब इनकर मनसेधू इनका का कहे, सो का मना पता बा। लेकिन अब कहथिन हमरे मनसेधू के केहू चक्कर बा, ई बतावा इनका सुना। मारा फोड़ जाबू है। हमार बेटवा इतना रहीस बाटे, हमरे बेटवा के चक्कर बतावा सो चलता है। इनके जितना जुबानी में लगाम ना बा। वैसे हमार बेटवा बड़ा सुभावदार बा, सबके, चाहे बाहर के मनई, चाहे घर, सबके, भौजी हो, माई हो, काकी हो, सबके वैसे दुलारत है। जौने दिन कुछ हो जाए अम्मा ना, फिर बताओ, हम छोड़ के तोहर घर चली जाब अपने नैहरे। जब हो जाए तब जाबो। होता ही तो बात सब, आंखें पट्टी बांधे हैं ना, मैं का होत है? सुना पहले, जवन कहा को साफ साफ कहा, समझो, केहू के ऊपर अंगुली मत उठावा। अंगुली करब बहुत बुरी चीज है। का होत है, जब बताओ। हम बोलब ना तो बुरा लग जाए। नहीं तू बोला ना, उगला मन में जिन लइके पाप का चला। बतिया? हमरे आदमी के संगे अंगर चक्कर चलता। मार दो मुकाई है। हमारे पता हो कैसे काबू है। छोटवार जाओ ना, पकड़ा झोटी ना उठाई पटक देबी, समझो? जाए, जाए, जाए दे। छोटवार का हो? महतारी ये बिना बियाह करके लेके आया का? लोटा उखाड़ के मारा ना ना। ऐसे का चाल ऐसे खराब बा। अब चोट पूरा बड़बड़ाई दी। बड़ी। ना बड़ी, हम बड़की है, तू छोटकी है। अरे मम्मी, बियाह करके लेके आए हैं, खाली हमें मार खाए भी ना। आई मम्मी ना, अम्मी। बड़ी, तू बड़ी आई हो। देख ला अम्मा, देख ला माई, हमको मारो तो ही ना आगे आगे। पागल भा रे। ये कुकुर। मम्मी रे। ये भगवान। अच्छा ई बता, तोहरा मन कसम मार देई है। कहे तोहे कहे रहे दाल दरे के ना? तो हम अकेले दरी का आया ना, दरी छोड़ के आई। भतारी बैठ बतियात रही नहीं आई। जा, जब उठ के दाल दरना बा, गेहूं पीसना बा, छते पे रखा बा। अब हमें मारी ना, मुँह आई काट लेबे। ए, तोर आदत ज्यादा खराब भई बा का? जब हमें मारी, हम का करबे, हम छोड़ब का? हमें फिर बैठे पड़े। तोहार सबके ना इतना मार मारम ना। माई रे, आगे ही हमके मारे से कुकुरी के। काटे दे हमके। अरे तो घरे में बड़वार है ना, तो छोट हो ना। छोट है तो हम लाज साहब के का मारे, हम कम से बोल ना बोलब का? तू ऐसे बोल दो ना, तू कूचे एक दिन घबराओ जी। हमें कूचे? हाँ, दा चश्मा उतार कूचे तो का। अरे तो हम ना, हम ओकर भर नहीं है। देख कैसे सीधी बनत ही है। हमें चढ़ाओ बढ़ाओ जी। भतारे के हमरे पटाए हैं, ऊपर से बनी है सीधी कुकुरी। का कहे रे? कुछ ना है अम्मा। कुछ कहे से, ये कुछ कहे से देखे? उंगली, उंगली, उंगली तोड़ दे हम। का कहे है ता? कुछ ना। ये अपन नोच लेबे जौन दिए। अमर नाकी में देते, अब बेटे मार, हम जौन दे रे मार दे, हम निकाल। ए, का रे तो? अमर नाकी में दे बाबा, हम ले बाबा। तू हाथ कहाँ से आ गया? ये मारे, मार दे, मारे बेगे में मारे दे। ए, चुप है। उठे, उठ, जा, जा जल्दी से। हम ना करब कुछ भी, जानू नहीं आई। जा, जा उठ। ऐसे पहले हम ही चली जाते हैं ना, और जौन दिन बुढ़िया ना रहे ना, वो दिन आऊ। उठ जाओ। अपनी को नीचे ले। चुप, जा, मारम ना, मैं। जा दाल दाल। तो का फाने है तो? हम का फाने है? तो का समझा दे ना, तो छोटे छोटे नहीं रहा करना। छोटे छोटे नहीं रहा कर। मतलब कुछ भी समझ में आवत बा, बोल देता है, मार देता है, इन्हें काट ली ना मैं। अरे काट ली तो काके लपटियानो तो हम कहे दाल दरे के, दाल चोखा पछोर ना है तो का यहाँ बैठ के लड़ाई करते हैं? अम्मा तुम्हें पता बा ना हम ई कुल नहीं करे, तब हमें कहाँ से पता चले? कैसे करे बा? तू तो कहू दीदी के आवत हो बताई, वो नहीं करें, का तुम चाहे तो हम ना करब। अच्छा, जा भैया, हम जात हइया। बच्ची कहाँ गए? हमें नहीं पता। अब जाए के माने ओसे खोजे। हम जात हइया, जा, जा, दर ओन आवा। दरी नहीं आई। अरे हाँ। जा, धीरे धीरे सीखू तो आ जाए, पेट ना क्यों सीखा? लड़ाई करे तो ना सिखावे के पड़त तोहाँ सबके। लड़ाई करे बिना तो हम तो बचपना ही के ही लड़ाकू विमान। हाँ? कुछ नहीं। का बोलत है, हमसे सुन नहीं पाई काहे। का बोलब? चूहा पड़ा बा का? हाँ, देखा यार। अरे बाप रे। दत, या पागल। दू दू ठे अम्मा। अरे बाप रे, आता है रे बाप। ये देख। बड़ी आई है। अरे जुआँ थोड़ी पड़ा बाटा, उ तो हमार कुल शेर पला हन मुड़े में कि जाए आपन करा, हम ना करब। और अब हम बताते बात साहब। आइन बड़ी। ज्यादा रिस लगवाबू ने, दू चार ठे शेर छोड़ दे मुड़े में। कुकुरे से आवत हन लड़ाई, हम करब न, जाते सोवई। जेके आपन करे के करे धरे, ठीक है, थोड़ी ले आई सब कर।